अरे कहाँ गए रे पतोहिया, कहिया कुल करत है बुढ़िया? तोहार में है, हम कहाँ घूमत रहे। कहाँ घूमत बा? अब पता नहीं कहाँ गई। हम अकेले गोरू के देखत हैं। अरे ससुर, यहाँ जिंदगी न रखे, सुबेरे सुबेरे चला गए खेते में। खेते में इतना सीत पड़ी रही, ससुर वहीं गिर गए, हम ससुर बंसूरा देखे, हैं? अब ससुर तू यहाँ के अथुआ करत बा, तू पता नहीं कहाँ सुबेरे गायब बा। गायब बा, पता नहीं कहाँ। रात दिन सब खट खट मर जाते हैं, लोग कोनो खबर ना रखो, खबर ना बे। अब तू आके हल्दी बात है, ओकर तो छोड़ दे, पता नहीं कहाँ कहाँ घूमत बा, तो पानी डाले जात है, तो हम लोग मार का जिंदगी न रख के जाते हैं। तू जटवा जा, तू छाती में लगेगा, मरवा गड़ जाएगा, जा, तो अपने मन खड़े हो। अरे, दांत तोड़ी के मारी कर जाई रे, तो तोही मार जाते। ए, तै चढ़ाए, हम चढ़ाए। तब कैसे डराई? तब कैसे डराई? चढ़ा रहा है, इसे पता चल जाई। चुम्मा लेला बलमुआ कूद कूद के, सखी मिलल मरद हमके 3.5 फुट के। अरे रे, ए, सबका सबन गोटी में रखन तो। चल, चल, एक तो इतना बड़ा बाटा, ऊपर से कूदत है बहुत। इतना बड़ा है यार? कितना बड़ा है नाता? नहीं तो चावल खिलाने रही तक। बात ना हम 1.5 फुट के बियाह कर देन लायक मैं। कब 1.5 फुट के? 1.5 ना, 3.5 फुट। अच्छा। हाँ। मैं कुछ करे नहीं देबे, हटा। हाँ, 3.5 फुट। तो अपने सहेलिया से बतिया लेता। सरवा बार बार फोनवा, इतना परेशान होइ जाइत ना, कजरौटा है मोबाइल सरवा, का हमरे समझ में ना आवत है। हाँ, ती का करत ही, बार बार टीपा तबो बटनिया ना काम करत। हेलो। हेलो। हाँ दादा, कौने कलर के चड्ढी पहिने है? अरे कौने कलर के चड्ढी दादा पहिरे, दादा कौने तेरे देखबो उतना करे रतिया में पहिरे रे। अरे राम राम। अरे कौन मादरचोद कौन है रे? अरे मेहरारू है कि लड़का है? हाँ? अरे कौने कलर के चड्ढी पहिरे है? देख ले कौने कलर के चड्ढी पहिरे है। अरे मादरचोद, शर्म ना लगे, देख रे। कौन है रे? कौन है रे? मेहरारू पतन मनई है का, कौने कलर के चड्ढी पहिरे है? बतिया, बतियाओ। अरे कहाँ खाई गई लोग बिटिया? हेलो, का भरे कौने फोन आए, बतिया तो ना है, पतन का कहत बहू? अरे ले बतियाओ तो कहत मैं कौने कलर के चड्ढी पहिरे है? हाँ? अरे कौन है मम्मी माऊ? कौन है? हाँ, ले फोन कर, पूछ। हेलो। हाँ बाबूजी, बताइए ना। का करत है राजू तू ये? यार पतोहिया पगला गेलियो का? पतोहिया? हाँ। का हमरे पतोहिया के? अरे सबके यहाँ फोन करके पूछे कौन कलर की चड्ढी पहने है। अरे संभाल। अरे राम राम। पूरा पहले दे दे, दे। ई बाप रे बाप, ऐसे कहाँ पकड़ के? अरे हमरे यहाँ सवेरे फोन करत है। अरे यार, हमरे यहाँ फोन करे, बाप कौन तरह की चड्ढी पहने है, कौन कलर के पहने है, हमारा तो दिमाग खराब कर रख दे। अरे यार, चलता यार, हमको कहे कौन है, कौन है यार, तू ये बतावे लगा, तब हमें पता चला, हमारे पतोहिया हमारी पकावत भाई। अरे सवेरे से हमने पकावत हो। हाँ। कोटेदार के यहाँ फोन करेगा है। अरे मैं कोटेदार के यहाँ कैसे? और चल, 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 चल। हाँ, चल। चल, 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 जात बने। ए भैया, ए भैया, ए, रुक, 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 रुक। हाँ भौजी। कौने रंग के चड्ढी पहने है? ई का पूछे? दिखा, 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 दिखा। अरे, अरे, अरे। अरे, चल। ए भैया, ए, रुक, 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 रुक। कौने कलर के चड्ढी पहने है? अरे, अरे, अरे। चल भैया, जल्दी, जल्दी चल। कौन दौड़ रहा है? ए चाचा, ए, ए चाचा, कौने रंग के चड्ढी पहने है? ए, ए भाई, तू कौने रंग के चड्ढी पहने है? अरे, हट रे। कौने रंग के चड्ढी पहने? अरे यार, सही से कहा रे भाई। ए भाई, बता दे, कौने रंग के चड्ढी पहने है भाई? बता, बता, बता दे, चाचा, चाचा, बता दे। अरे, रहा दे, तू बेइज्जती करावत है, अरे मेरी माई, माई, चाचा कहाँ करावत है? हाँ? बाप, बाप को देखो। ए, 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 अरे यार, एके जल्दी लिया चल, एके पगला के भैया। भैया, कहाँ से निकला? चड्ढिया बता दे, कौन रंग के पहने हैं? अरे, हम ना बताए पाए, चड्ढी ना पहने है, रंग कौन बताई? चड्ढी पहने है, चल। हम लाइट दे दे। अरे यार, ई सब बेइज्जती। अरे भैया, पकड़। अरे, पकड़ ले यार, ये तो क्या बात है? चला यार, ये तो है, इतना ही जबर पतो खोज के लाए, यार, एकदम अथुआ निकल गया। बताओ, बताओ ना। अरे, बताओ, का बतावा? चलो, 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 ए भाई, चलो, चलो। देखा भैया, ये पतो है, इतना बढ़िया लाइट आया, नजर लग का। अरे, बाबा। हाँ, चेला। कहा ना, कैसे पोलियो दास है ये? पोलियो दास? हाँ। जात रहे ना, ऐसे कबूतर रही। हाँ। ओके हम बनाए खाए गए। तब तो बाबा, हम तहार मंतरवा लेब तो हमरो पोलियो मार दे। नहीं, हाँ। वो तो पोलियो ना मारी। अच्छा। वो खाली हमरे जैसे स्पेशल लोग के पोलियो मारत है। अच्छा, तो हमार ठीक नाम है। होवे के रहा ना पोलियो बाबा। अच्छा, अच्छा। यही की वजह से। मंतरवा मारा कि हम मारी? यार, कौनो ग्राहक है ना आवत है, पहले ही बताओ। अबे, ये मंतरवा मारा तो ये का है? मंतरवा मारी? तब का? हो, पड़ोसी के माई, पड़ोसी के माई, सबकर माई, भाग जाई। फट ला तू सैया राते, अबहिले पड़ोसी के दुखात बाटे। अरे ये हो मोरे सैया, भेज दा रुपैया, लागी खर्चा गाड़ी भरवा। अरे राजू, तू बाबा लागत हमहू खराब कर देबा। तोहरे सीखे लायक ना तोहरे साथे। अरे बैठ, इतना पब्लिक आया है, ठीक हो जाता, तुमसे सीखे लायक ना आई हम। अरे तू ये अंडा बंड हमें सिखावत है यार। तू मंतर हो। अरे तो ऐसे मंतर मारबा, कौनो तो एक मार के चला गई है। मार के चला गई? और का? का हो? तू है? तू है? हाँ। तू मंतर है पगला। हाँ। समझ में आवत का? कोनो ग्राहक राको ना दिखात है। अब और भाई देखा, समय होत बा। अब हमें देवी भगवती जगावे दे पहले। हाँ, जगावा। बुढ़वा मलाई खा पतोहिया खोजे चड्ढी। अरे राम राम। ये? सुधा है? हाँ, सुनी लागत ग्राहक कोनो आवत बा। अरे तो राजू का कहा थी सुधा पहले? कहत बाटे कि बुढ़वा मलाई खा ले पतोहिया खोजे चड्ढी। अरे ठीक तो बा ना, चड्ढी खोजे है तो तोहरे चड्ढी हो, दे दिया। चड्ढी ना पहने है। अरे, अब नहीं क्या देखा? कवन है रे? अरे, सही से रह तू, बाबा की है, उठा, उठा, उठा। बाबा बैठा है, वहाँ देखत ना हो। ऐसन, ऐसन करावत है, जान ले लेही हो। अरे, कौनो दिक्कत नहीं है, काहे से मार दो गोली। ए, गोली मार दी है। गोली मारे बाबा। बाबा है। ए, बाबा। हाँ। कहाँ तरफ गोली रखे, बंदूक मार देंगे तुरंत। और ये भी ना दे जा, तो बताइए, कोई परेशान नहीं। अरे, क्या समस्या बा? ए, झेल। ए बाबा, हाँ। कौने कलर के चड्ढी पहने है? अरे हम चड्ढिया जलाए दे भी कहीं। जरा हटा, हम देख ले पहले। टोप लगा बा, इज्जत चली जाई। हाँ यार, सही कहा। मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया। अरे चड्ढी मिल गई, अरे चड्ढी मिल गई। अरे चड्ढी मिल गई। मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया। अरे, अरे बाबा, भागी था। अरे, अरे बाबा, हाथ जोड़ के। अरे मोरी मैया रे, बहुत हैका मेरा उड़ा, कौन करे कहीं रे? हाँ, हमार बच्चा, हमार चड्ढी, हमार चड्ढी। नहीं, हमार चड्ढी, हमार चड्ढी। अरे बाबा, कहिए। अरे दादा, बाबा, तो के। बैठ, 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 बैठ। बैठ, हम बाबा, कह दे तो के। बाबा। हाँ। बाबा, हमार पतो है, बहुत परेशान, शराब मत दे। गलती है भाई, ये हमें चाहे जेके जे पकड़ लेत ना, अपन देखावा का पहिरे है, कैसे चड्ढी पहिरे है। का बाबा, चड्ढी? हाँ, बाबा हम बहुत परेशान है, मार के समझा। चड्ढी कहिए तू ले चला करी है। अरे पगला, हम का चड्ढी लेवे जाब? मांगत तो बा, छोड़ो तो। अरे कहा तो बा बाबा, चड्ढी ले बाबा। अरे नाही बाबा, चाहे जे जाई ने, हाँ। सबके रोकाई ले, और कहीं कौने कलर के चड्ढी पहिरे है देखावा। हाँ। बाबा बहुत परेशान है। बाबा बाप के नाम बहुत दूर तक भैया बताए ना है, अब तू ही हला भला हमार करबा। क्या है यार? हाँ, हाँ, हाँ। अब्बा एकर भूत उतार देबा। एकदम बाबा। एकर चड्ढी वाला ए बाबा, हमार चड्ढी है। ए, यार, इज्जत हमार तोप ले। हाँ, इज्जत, बाबा कितनी बड़ी इज्जत है। चड्ढी चाचा देखा ले ना। ए, दे दिया, अबे चड्ढी है, अबे चड्ढी है। सुना, अब्बे जौन हो ना, इनका चड्ढी वाला भूत धरे हो ना, इनका चड्ढी वाला भूत उतार के इनका चड्ढी में डाल दे। ए बाबा, कैसे बोला था रे? ए बाबा, अरे राजू, बाहर लेके आ, मेरे पता ही बेइज्जती करत है तू। अरे बाबा, इनका चड्ढी वाला भूत धरे। अरे, अरे, हम ना ये इलाज करवाएंगे। अरे, अरे भैया, बैठा, बैठा, बैठा। अरे यार, कैसे बोला था? बाबा हम कहाँ है ना? बाबा है राजू। बाबा है। हमारी इज्जत ले ले। हाँ, राजू, अरे बाबा, हाँ। कहिया चड्ढी में डाला था? चड्ढी में? हाँ। राजू देखा तो कब से पूछा तो चड्ढी हमार पकड़ ले आई के। अरे मरी माई बाबा, हम पूछत का होई बताइबा? चड्ढी पकड़ ले, सबरे गुस्सा में बोल दे। चड्ढी में चड्ढी कैसे डाल देबा? अरे टेक्नोलॉजी आगे बढ़ गई बा, डाल दे दे। अरे बाबा, टेक्नोलॉजी बाबा है। अरे। अरे राजू, तोहार समय देखा ही लागत बा, बहुत बढ़िया बाबा है। तू इलाज एकदम हमरे पता ही जरूर कर। ये सही करा बाबा बस। हमार चड्ढी जुड़ा हम जाई, हम का बैठा है। ए, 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 ए बाबा, बंदूकिया दिखाई देते तो हमें ना, हमरे जीरा धकधकाए लागत है। शांत रख बेटा, बैठ। हाँ, हाँ, है ना भाई? हाँ, ठीक। आगे बैठ, आगे। अरे, चड्ढिया मार, ए! हवा चड्ढी, चड्ढी मार। अरे, चड्ढिया मार मिली, मिली। ए बेटा, ए बाबा, हम ए बाबा, ए, बैठ, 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 कहाँ भागा जाते हैं? अरे यार, हमने बहुत दूर से आए। बाबा, बैठ, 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 बैठ। उड़ावे चली गए बाबा। नहीं, नहीं, ए बाबा, मंत्र पढ़ा। सर का, सर। मंत्र पढ़ा। अरे बाबा, बंदूकिया चड्ढिया में खोस लेता का? गुलिया वही में बा ना? हाँ? गुलिया वही में बा। अच्छा, गुलिया वही में, चलो तब ठीक है। रुक जाओ, भूत उतारे तब मैं। हाँ, भूत उतार दे बाबा, मंत्र पढ़ा बाबा। हाँ बाबा, हाथ जोड़ लो। हाल क्या है दिलों का न पूछो सनम, तोर पतोही के आजे पटा लेबे हम। राजू, ए, खराब हो। मंतर है ई, शांत रहा। हैं? मंतर मार से राजू। अरे राजू, मंतर मार पतोहिया हमरे पटा लेबे। अरे इतनी बढ़िया पतोह हमरे क्यों ना होई, हमरे ऐसे पतोही के नहीं। अरे हम मंतर मार के ठीक करती ना। ए, मुंह ढका दे बाबा, मत देखा, मुंह मत देखा। तू पहले झारा, तो बाद मुंह बिना मुंह देखे। ए बाबा, ये मंतरवा हमहू सिखाई दे ताकि हमहू पटाए ले। सातवाँ रहो, सिखा दे तोके। हाँ, ठीक। सीख यही। हाँ, और पहले मुँह देखा तबे ठीक करब हम, मुँह देखा तबे। तनी दिखाई। तनी दिखा दे, तनी। पूरा खोल, हाँ। बस, हाँ, अब देख ले। नंबर एक माल दिखाता। हाँ, एकदम ठीक। ए बाबा। हाँ। का बोल रहे? का बोला है? का सुना है तू? अरे हम सुने तू तो कहा था कि हमरे पतोहिया की नंबर वन माल दिखात बा। मंतर मारे है। हैं? मंतर मारत है हम। ई कौन मंतर लाया? नया मंतर लाया? ई नया मंतर है। अरे राजू, बहुत बाबा देखे तोहरी नाईं, हम ना देखे, हम पता नहीं का का करत है तू। अरे तुम पोलियो बाबा ही ने। अच्छा, पोलियो बाबा? हाँ। अच्छा, हाँ, बताए रहा ना धुआ। अच्छा, पोलियो बाबा, तब तोहार बात कुछ और है। चल बच्ची, आओ निहुर। ना बच्ची, ए, निहुर ही। अरे! इधर चलो। अरे माई, माई, एकर मुँहा, अरे निहुरे कहाँ, ऊ कौन निहुराई है? ऐसे ना निहुर जा, ऐसे निहुर, माथा टेक। हम तो कहे हमार पहनाई दइहैं, तबे कहत है निहुर। अरे पहना नहीं दइहैं, बाबा का कहत है? बाबा कहत है पहले ऐसे मत्था टेक I के। माथा टेक पहले। हाँ, वैसे बोलबा तब तो। अरे बाबा के ऊपरा ना मत्था टेक जात है, उनके ये मुँह कहीं ले ले कहा? ओहो यार, ये कैसा मेहरारू है यार? हे यार, उनके मजरवा पे मत्था टेक I बा। का बोला था बुढ़वा? अरे बोले दे, असली चीज है। लेकिन हमें एक बात समझ ना आवत है। हाँ। तू चड्ढे अपने मुँह से नहीं काट दे, हमरे हेड टेक देख ना था। रुका रहा। राम राम, बाप रे बाप, बुढ़वा बैठा, बैठा, कैसन बाबा है? जय हो पोलियो बाबा, जय हो। हमारी आज्ञा का है? जय हो, जय हो बोला, जय बोला बाबा, जय बोला, जय। बाबा तू तोरे पतोही के सटा के ले जाई हम भगा के फट। अरे राम राम, अरे राम राम, सटा के ले जा भगाई के। का बोले थे? अरे राजू बाबा है, कहाँ लाए बताई के भैया? अरे चुप रहा राजू, मंतर मारा था बाबा। डर लागत बा। रात में देवा लगा। करे वाला बड़ दुर्घटना बा, बुढ़वा धोड़ी चटना बा। अरे राजू, का तो लोग का मंतर मारा था। बोल कहाँ से आई? बोल। अरे जितना अंतर्यामी है बताए ना पावत है, तो हमसे का पूछत है? बोल कहाँ से आई हो तो? आबरा के डाबरा माया के जाल, बुढ़वा खोजत है नया नया माल। अरे बाप, अरे बाप रे बाप। कहाँ, कहाँ से आता? अरे, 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 मंतर मारा। अरे बाबा, हम पहली बार दुनिया में पहला बाबा देखत हई। अरे मेरी माई, माई। अरे राजू। का बाबा, दिबिया खराब होई का था? अरे राजू, बाबा सही कही थे। चड्ढी वाला। बाबा, तू तो राजू एकदम सही बात मारत है, पतोही हमरे चौपट कइ देबा लागत, हमें लिया जाए पड़ी, ऐसे कहीं और दिखा। अरे सही सलामत पतोही देखे चाहत है कि ना? हैं? सही सलामत अपने पतोही देखे चाहत है कि ना? अरे, हमरे पतोही सही खाना टाइम से मिली। हैं? सही हो जाए। मंतर देब, तबे ठीक हो जाता तो। चुप! अरे बाबा, मंतरवा तो तू देते है, लेकिन मंतरवा समझ से बाहर चलत बा हमरे। तोरे समझ से बाहर जाते ना, हमार देवी देवता सब समझत बा। अच्छा, तो बाबा, और फूका बाबा, फूका, फूका, फूका। फूका, फूका। फूका बाबा। अरे लगड़िया चलावेला बलम हो जाए बेथावे धाम नगरी फट। हाँ। ये लेन तो था। नहीं, छोड़ दे, क्या छोड़ दे? हमार चड्डिया देवा, हम चला जाई। ए, तोर चड्डिया नहीं, तोर कुल देवा दे, लेकिन तुमको छोड़े के पड़ी। तो चड्डिया देवावा, कुल जिन देवावा, नहीं तो अपने देवाए तो हम चला जाई। अरे पढ़े ना जाई बम्बई कोचिंग क्लास करे के, कमाई रे चुम्मा मांगेला ओझवा। अरे माई रे, अरे बाबा हटा, ए बाबा, ए, अरे, अरे, बैठा रहा। हम बहुत बर्दाश्त कर। अरे राजू, हमरा पतोही मारे तो सत्य अरे, तुम्हें पतोही सही हो गया, चाहता है। शांति, शांति। अरे यार, तुम्हें तो सही नहीं कर पाई। तुम्हें तो सही नहीं कर पाई इनके अलावा। अरे, शांति के साथ एक बात, अबे ठीक कर, कर पतोही के। अरे बाबा, ई कौन नथुआ बा राजू? ये मंतर है देवी ए बड़े। हाँ? नाम का हो तोहार? हाँ? हाँ। हमार नाम करेला। ये पहले बतावा। हाँ। तोरे गाँव में चड्ढी वाला घटना घटा रहा था? चड्ढी वाला? हाँ। हाँ, चड्ढी वाला घटना घटा रहा। उ लड़का का रहा नहाए। अच्छा। अब ओकर चड्ढी, जौन चड्ढिए में नहात रहा, भैया वहीं के बूड़ी। बुड़ गए? हाँ, बुड़ के मर गए। मरु गए? मर गए। अब वही चड्ढी पे ओकर आत्मा भटकत बे। तो चड्ढिया कहाँ रहा ओकर? अरे, चड्ढिया निकाल ले रहे जब ओके जलावे जात रहे तब। के निकाले रहा? अरे, गौवा वाले निकाल ले रहे, के निकाली? गौवा निकाल के पहनिए का चड्ढिया अरे, ओकर? पहनिए ना बाबा, मरे वरे तो निकाल उठा थे कपड़ा उपड़ा। वो तो वहाँ परेशान करत बा ना। ए चाचा, हमार चड्ढिया देवावा, हम जाई, हमें बहुत लेट होत बा। अबे हमार रुक, रुक, चड्ढी मिली, रुक। दिया होती, दिया होती चड्ढी। और कहाँ रही तो चड्ढी, बताओ। यही लड़के में। अरे, दादा, दादा, बाबा, हमें पता है ना तू लाल पहिरे है, पहलवा संदेशा करा है कि लाल मत पहरा, कहिरे करिया पहिर ले। निकाल के का? अरे निकाल। हाँ? ले तोप ले। तोप ले, तोप ले, जब जब निकाल ओकर जाए, तब तक समझ ले कल्याण ना होता है। काली भगवती, दूसरे के माई, तीसरे के माई, सबकर माई भाग जाई, एक के दान सबकर माई भाग जाई। इले, जहाँ मरा हो ना, हाँ? वही ले जाके कल लाल चड्ढी। अच्छा। देवा पहनवा दे। हैं? पहनवा दे चड्ढी, लाल लाल। चड्ढी? अरे, मतलब वही चढ़ाए दिया, चड्ढिया ले आई। अच्छा, चड्ढिया ले आए के चढ़ाए दे। हाँ। तो हम कहे चड्ढिया कवन रही, मतलब अंडरवियर की, मतलब ये सिवाय ले दर्जी उर्जी से? पैंटी खरीदवा दिए, पैंटी लाल वाली। पैंटी? हाँ। ये कौन चड्ढी होती? अरे, नया फैशन चला। अच्छा, नया फैशन चला। अच्छा, हाँ, आंटी, पैंटी के है? आंटी ना, हाँ। पैंटी। अच्छा, पैंटी, पैंटी। चलो ठीक है बाबा, एकदम बहुत बढ़िया। और कुछ? रुक जो। बाबा, पतोहिया सही रही ना? पतोहिया आप तो सही हो, रुका रहा। अरे, मेरी माँ। सही हो गया, सही हो गया। सही हो गया। सही हो गया? एकदम सही हो गया। हैं? अब आवे तो ना पड़ी? देख ले, लिपस्टिक। अब आवे कहाँ है? देखा है। हैं? ये के है? अरे, ई बाबा है, बाबा पोलियो का। नहीं, सही करे ना। तो है, नहीं, सही करे ना। तबीयत खराब रहे। हाँ, बड़ी मेहनत करे ना। तबीयत खराब रही। हम तो घर आ रहे हैं ना। ओ बाबा, चला, एकर नियत सही ना दिखात बा, निकल चला। हाँ, नियत सही ना दिखात। अरे, सही कैसे? अगर बात फिर जवन हो आई जाए। नहीं, नियत बहुत सही है। माथा टेक ले। ए, माथा टेक ले बाबा के। माथा टेक। पारी परा टेका, पारी परा। टेक। पहले तो टेक, पहले तो टेक, ओकरे बाद हम लोग टेक। सदा सुहागन रहो। हाँ, ए, सदा, सदा सुहागन। आराम से, घुघुट हटाए के मत्था टेक जात है। देखा तो खात ना, अब मजारी टेक टेक चली जाती तू क्या? हाँ, अब जाके सही टेक। दूसरा आदमी पटाए ले जा। ए बाबा, ए, बाबा, कहा तुम दूसरा आदमी पटाए ले। नहीं, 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 बहुत मजाकिया बाबा है। अच्छा। ए बाबा। बाबा। आशीर्वाद दे, हाँ, बढ़िया दे दे ना। पूरा दे दे। हाँ, पूरा दे दे। बाबा, वो बात तो है, भैया, मथवा मैं टेक ली। हाँ, तो टेक ला। हाँ? अच्छा। गुरु में टेक दिन पटके। नहीं। वो टेका है। हाँ, बता। जा, जल्दी से स्वर्ग जावा। ठीक बा? अरे, ये आशीर्वाद है। अच्छा, आशीर्वाद, बाबा, तू आशीर्वाद ऐसन देता ना, कसम से, लोग घबरा जाएंगे, ओकरे हाथ हो जाए, मर जाए। आशीर्वादन तो शक्ति बा इनके। हाँ, चलिए बाबा। हमरे आशीर्वादन कुल बा। हाँ, अच्छा, ठीक। चार पतोहिया हमरे आशीर्वाद ठीक, हमरे देह से ठीक होई पतोहिया तो। अच्छा। जा, जा, जा। चलो, ठीक। लगा। और बताया तो ड्यूटी दिखा दे अपन। अरे राजू बाबा, बड़ा मजाकिया है। अगर तू अकेला में रहता तो हमें मार मुआ देते। नहीं।